आई, घामे से आई, सीते से आई, इनका 100 दाईं गोहराई कि हमका पानी दे, ये दिन रात उहै मोबाइल चलावै, ये इनका सिखाइ के भेजे हैं ये। सुन ले। सवारी हुआँ मिले, बहुत दूर जाए का। हाँ, हाँ, हाँ। टाइम होइ गए। हाँ। जा फिर। अरे मोरी माई हो। अरे राम, जवन घाम है कि सहि ना जात है। ए दुल्हनिया, अब पानी ला तो। इतने जून होइ गया, अब पियास के मारा जीव जात है, का जानी का करती हैं। कब से गोहरावत ही, तोहका सुनात नाहीं बाटे? पियास के मारा जीव जात है। कहाँ बोलाऊ कब? का सुनाए तोहका, जो ठेठिया लगाए है कनवा में? ले निकार देत ही। ले आई पनिया। अब पानी ना पियब, हम चलत ही नहाए, अब लावा खाना। जा, ठीक है, नहा लावत ही। अरे ले आउ तू भैया। अरे भैया, खाना निकारत गया, बीरबल के खिचड़ी होई की बात है। देखी बताई, इनका लागत है निकार के खानवा खाए के परे का। तोहका इतनी जोर से खाना के बोलावत है, तू का कर दिया? कुछ ना। छोड़ा मोबाइल में। रहा दे मोबाइल के, छोड़ा का? हम कह दे, दे भी सीधे से। निकला बाहर, बताई तोहका हम। निकला, निकला, बताई तोहका हम। का बाटे? ई बतावा, तू घर चलउबू कि मोबाइल? हम दूनो चलउबे। दूनो तो ना चले। कैसे ना चले? ना चले, दूनो तो ना चले। चले। दूनो। दूनो तो ना चले। हमार मोबाइल दे, बताई। मोबाइल तो ना देब। काहे ना देब? ना देब। तू ना देहे, हमार बाप भाई देहे बाटे। मोबाइल ना देब भाई। तू देहे हो, तू जिन दे तू, हमार भाई बाप देहे, हम चलाउब मोबाइल। तोहार भाई बाप देहे है, तोही जाके चलाऊ। इही चलाउब, काहे ना चलाउब? हियाँ कैसे चलाउब? हियाँ घर चल संभालबू, तू मोबाइल दिन भर चलाउब। जय दिन ना रहन, हमका क्यों ना दे दी? जब माँ भाई बाप देहे हैं, तब ना देखी जात है। तो वहीं जा चलावा। हियाँ ना चले, और सब मेहरारू मोबाइल ना चलौती तोहरे। के आ चलावता हमरे गाँव में? हमरे गाँव क्यों मोबाइल ना चलावत है? तोहरे गाँव में चाहे क्यों चलाओ चाहे ना, लेकिन हम चलउबै। हमार मोबाइल ये दे बस। मोबाइल ना देब भाई। ना देबू? नाही। चला ठीक है, हम दिखा देब फिर एक मजा। जा दिखाई दू। हाँ, अब हम उस कोनो मतलब हाँ, नहीं। जा दिखाई दू। अरे, अरे भैया। जिन दे मोबाइल, देखित कैसे ना दे तू मोबाइल, दौड़त की देबू। जात तो हा, मगर तोहका लौट के हियाँ आवे के नहीं बा। काहे ना आउब? जात ही लौटू के आउब, मोबाइलियो देबू तू। देखा। देबू तो मोबाइल देवाउब। हाँ, लेब तो हइये, देखा। हे भैया, हे भैया। हाँ। कहा तो रच के हमका डंगरी छोड़ देता। हाँ। हाँ। तू पढ़े जाता है? हाँ। तू तो बोल ना पाता, पढ़त है कैसे? हाँ। लिख लेत है? हाँ। छोड़ दे भैया रच के। हाँ। सवारी हुआँ मिले, बहुत दूर जाए का। हाँ। टाइम होइ गए। हाँ। जा फिर। माँ किस्मतिन फूट गया है, एकदम खराब है। जाता ही घामे गर्मी में का करी। बहे पुरवैया लगेला अलसाई, एस मन कहै ससुरे क चली जाई, एस मन कहै ससुरे क चली जाई। ससुरे में जाई के हम झगड़ा मचाई, थोर थोर पीसी पोई थोर थोर खाई, थोर थोर पीसी पोई थोर थोर खाई। बाबू का लागत। अरे, आई गए तू। अच्छा, और कल बिटिया? हाँ बाबू। कैसे ही अकेले आई गयो, का बात है? का बताई बाबू, सवारी साधन नाहीं मिला। हाँ। अकेले ऐस आवे के पड़ गया कि मेहमान? उन जनबे ना करते हैं, हमरे बूढ़ा से हमसे जौन झगड़ा भया है। कब? आज झगड़ा भय तब आवत है, उसमें आज आवत है अपने मर्जी से। अरे राम हो, जब केथा बरे झगड़ा होई, का बात है? तू फोन नहीं कर सकते, हुआँ से झगड़ा होइ गया है तो? इहे तो, इहे बतिया हमहू कहत है, पहले हमार बतिया सुना। हाँ। फोनवा करी कैसे? हाँ। दीदी। हाँ भैया, भले। कैसे तू चली आऊ? अरे, कैसे चलिए? बैठा, बैठा, भले तू आई गया। जीजा नहीं है का? जीजा के तोहरे पता ना, ना भैया, हमरे बूढ़ा से हमसे झगड़ा लड़ाई भया है। हेराई गए का कतो? का जानी? सारा दिन ही बह गया। आज 30 रुपये बचावे के चक्कर में सारा दिन ही। तो का करी अब, सोचे 30 रुपये बच गया, चार बोरिया लेके बाद हम कहे नंबर लगाए रहा भाई। अरे तो यह तो आज सारा दिन तो हर जब हवा। अरे ना मिले, भियान मिले, सबका काजे रहत है। दुल्हनिया पानी लाओ रे। लाओ, कहाँ गए? यही पनिया भरत भवा। हाँ, भा। अरे पानी उनसे मांगा, खाना मांगा, चूल्हा से निकलती ना, ना, वही मोबाइल में परेशान रहती। वो बोले हो, अब रिसिया के भाग गई नैहरे। हाँ। नैहरे गई? हाँ, नैहरे चली गई। बाबू, तुम ना किनारे। का करी बाबू, बतावा? जल्दी आया और का भाई, रोटी पानी सब एक अकेले थोड़ो कर पाई हैं। अगुआ जाते हैं। और का, हम जाते हैं, बुढ़ापा में नहीं, यही जनता है यार। जाते ही लगे, हाँ, हम लिया, चलो बाबू। हाँ, जा लिया। जानता है बाबू, हाँ? जब मोबाइलिया होता है, तोहरे लगा फोनवा करी थे, हमरे बूढ़ा माँ मोबाइलिया छोड़ ली। कहो, इतनी बड़ी हिम्मत उनके? हाँ, अब देख ले सब। जीजा ना रहन का? जीजा रहन ना, का जनी कहाँ गा रहन होए। तब जीजा होतेन तो होइन न देतेन। जहाँ जाथन बताए के जाथन हो हमसे। अच्छा। बाबू जब बताओ मोबाइल ना, ना तो हम फोन तोहरे लगे कैसे करी? इतनी दूर हम सवारी साधन नाहीं मिला, एक ही बेटाना मिला रहन, कहे भैया हमका डंगरी ता छोड़ दे, उहो गुआ रहन है बाबू। एक काम करा। हाँ। अब हमरे जान ले हमार मूड खराब होइ गया है। उनके बाप मोबाइल दे रहा है, जो छोड़ ली है। उहे बाबू। हैं? का मूड खराब होता है? और का? बताए ना रे यार। मूड ना, तोहका बताए के खराब करी? हैं? बीच में बोल देते, गुस्सा लगवाते, कैसन बा? आए बाबू, हमार दिमाग खराब है, दूसरे बीच में बोल के खराब करे यार तू। अच्छा, एक काम करा, ये लगते तू हमरे साथ कौनो बात ना रही बाबू, खाना मांगी ही, खाना निकारे जात रही। बस। हाँ, अब आई हमार मोबाइल धरा के छोड़ ली। कहो। कहीं आज, या तो मोबाइले चलाऊ, या तो घरे बतावा, बनवत ही, खियावत ही, माजत धोवत, सब टहल करत ही, हैं? लेकिन मोबाइल ले ली, मोबाइल दी ना, कहीं मोबाइल देब ना, हमहू ठान लीन, जात ही, बाबू से बतउबे अपने। चला ठीक है, बहुत अच्छा कियो, चलता ही अभी लगते ना हम, यही लगते चला। हाँ भैया। हाँ। बुढ़िया के मारे क्या का? मारे के नहीं, मारे क्या है, वहाँ जाता है लड़ाई करे, मारे क्या है? मारा गरिया ना, ना, उनका समझावे का, हमार मोबाइल दे दे, बस हो। जहाँ रिश्तेदारी पर हम मार कर दिया। वाह, जीजा आइगेन, जीजा आइगेन। ले यार। रुका जीजा, कहाँ जात हा? निपान हुआ। जात कहाँ, यहीं तो आवत है यार। आवा, आवा, आवा। हैं? देखा बाबू, जीजा आइगेन ना? का कहत हा? कसा तो आई, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। और बाबू? ठीक है, खुशी रहा, खुशी रहा, कस। अब तू चली आऊ, हमसे बताऊ एक आखर। जब तू घरे तहार पता होय तब तो बताई, तहार पता ही ना आए बा। अरे खाद लावे हम बाबू। खाद लावे घर हम हैं। अरे बैठा। फोनवा करता घरे से। फोनवा करता, कोई का वा होता है तोहरे घर में, हम ना समझ पावत है। का जानी, हम तो बाबू रहू ना भरे, हम तो चल रहे खाद हम बाबू दोनों जने। अच्छा। खाद के दबरे लावे करे, देखे नहीं झगड़ा होत रहा नहीं। अरे तो जब भाई ना देखब कहाँ से बात करत है वह। सही कहा था। अब आए तुरंते पूछे ताई अम्मी से तो कहत नहीं, नैहरे चली गई तब आई के। अब वह हम सोचे कि भाई कहो, पैदल ही अकेली में बतावा ले, का बतावा? तोरे अम्मी कैसी तैसी कैसे बोली हमरे दीदी के? फिर तू बोल्या, ऐसी तैसी, पैसी तैसी। उनकी अम्मी काहे गरियावा था? बाबू दीदी बोली ही, बरे बोलता ही। दीदी तोरे की आदत ना खराब है। का? तनी झगड़ा होए, उठाओ लुगरी और चल, निकर पर। तुरंत झोला भरी चलिन पर है। और हमार मोबाइलिया काहे नहीं है, का बतावा? मोबाइलिया तोका बताओ नाने ढेर दिन से, ए मोबाइल ले जब देखा तब दतिन रहत ही, जब देखा तब दतिन रहत ही। अच्छा, केथा बरे है भैया, बताओ, तू देखे बरे है ना? आखिर मोबाइलिया खरीदी बा, देखे न बरे तो खरीदी बा। यही बरे हम ना देत रहे। हाँ। तू ही सब मोबाइल दे दे, इनका बढ़ाए हाँ। अरे ना, अब देहे भाई, अपने आराम के बरे दे, मान ला तू रहता नहीं ज्यादा, हैं? कौनो बात होई, बतला नहीं सके। चलाऊ। नहीं चलाइए। हाँ। दे, दे, जा, जौन हुआ बाऊ का होए, पाँच ठो मोबाइल चलाइए। जौन इनके माई लेहे, आपका दइहे ना का? मोबाइल, मोबाइल, जब देखा तब वो मोबाइल लेहे पड़ी रहत ही। नाही, कमवा और सब आवत हन, गौना वाले के देत हन, बनाई थी आज माई। बाबू भैया, तू चला बस, हमार मोबाइल देवावा। आ लिया जाए। तोहरे साथे न जइहें अब। हम अपने बाबू भैया के साथे जाब। न जइहें। कैसे न जइहें? न जइहें। नहीं तो का करबे, जबरदस्ती लिया जाबे? बाबू भेजे हैं हमरे। अम्मी जनबो ना करती। भेजे हाँ, भेजे रहा, न जाने जिन जाने, जा। अम्मी के बताए के ना आई है। हाँ। तो ये तो नहीं बताए कि आया। ये तो बताए का हो, झगड़ा करके आया, हमसे बताए ना, हम का जाए चाय पिए। बताओ, जब हमार मोबाइल ले ली, हमसे झगड़ा भय, हम आपस चली आए, रास्ता मिली, कहीं जात यहाँ बाबूजीन, कहे नहीं आओ। कैसे आई? जा जीजा, तू नहीं जा। कहा चली, इनका समझा देना, हमें का रिपोर्ट इनके हम दे दिए। अरे, बैठा। ए जीजा, फालतू जिन बोला, तू मार के लाता कह देबे। बेटा ऐसा आया दुनिया कानून करे। बेटा ऐसा तक, तक। देख ले बाबू कैसे बोलता है। का बोलता है? इनका हम भाई मार के लाटा ना कह दिन तो बता। मार के नहीं, पहले तोहका लाटा करा, पहले तोहका लाटा करा। हम का के धक मारता, हाँ। दमाद ही। दमाद ही। पाँव पूजे यहाँ हमार। झगड़ा करे आया है। हम पाँव पूजे है, मुड़वा नहीं पूजे है, समझा कि नहीं? राज जी, हमारे बाबू फोन करता। हाँ, फोन करे दिया उनका। जान थोड़ा तो। हेलो। आया तू कि जाहिन ना दे। हाँ, लिया क्या होता? का लिया क्या होता है? देखा था, यहाँ कचर करे, यहाँ झगड़ा करता है। चला आवा फिर। चलो ठीक है, आओ बताइए। हाँ, चला। जा। जा तो आइए, देखिए हाँ। कितना दिन बैठा रहते हैं। ज्यादा ना, हम सबे साथे चला बाप। हाँ, तो चला। हाँ, चला। हाँ, चला। हम न जाब। आज में फैसला। हम कैसे ना जाबे? हम जाब तो हम इनके अम्मा के ना मार के लाटा के दिन तो बता। अरे तुम मत बे मेरे हाँ। हमारे अम्मा के नाम ना ले बार बार। बहुत चूतिया, जैसे तोहार माई वैसे हमरा माई, एक नहीं समझ सकते। हमारे अम्मा उनके अम्मा अलग यहाँ। कैसे अलग यहाँ? अलग यहाँ। बताओ तो हाँ, कैसे अलग यहाँ? कैसे बोलता है? हम कुछ नहीं जाने। चला। बाबू, हाँ। झगड़ा लड़ाई करे के रहा दो, तू चला वहीं जौन करे के होए करा। चला, हम एक तो मोबाइल हेरान, ओकर ले लिहा, छोड़ ले, हाँ, हम ना जाब, तू जा। हाँ। जाते ही हम ना जाब। जा, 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 तू चला, चला। बनाओ तनी खैनी, सुन बुढ़ऊ दादा हो, बनाओ तनी खैनी। अब रे अकेले, यह काहे नहीं आवता? सुने ना फोनवा में, मार चढ़ा था दोनों जने बाप पूत। अरे चढ़ा हाँ तो कौन से तरह लिया आवे चाहिए का बाटे जौन अटे? अरे तो उनका हम बांध के घेर रहा लगभग खुदे ना आवत बाटी। अइहे वो सब जने यहाँ पे पूरा परिवार आवत है। हाँ। और का? पहुँच गया, खड़ी कर दे इसे। क्या? मरिलहा से पड़ा हाँ, काटा पेड़ो गिरा हाँ। तो हमरे बाबू की समाधि। समाधि, समाधि, कावा समाधि? फिर? समधी। बाबू का निकाह समधी। हमेशा भैया के मारते रहा। उल्टा पुल्टा बतियो तो करत हन। आवा देखी। हाँ, देखा। ए, भैया रे, और तो बैठो। हाँ, ये सोई गया है, मोबाइल नहीं देवा भैया। एका देवाई मोबाइल, ये फिर हमार नरनियम है, हमार डाल दे। सुना, बैठा आराम से, फालतू बात जिन क्या। ए, हम पिया दे। हाँ, बैठा, कायदे से बैठा। अरे यार, तू ये जान ले, हाँ। अरे तो का कर लेबे यार, घरे आए यहाँ तो। का करबा, घरे चल तो का हम झगड़ा करे देते हैं, झगड़ा हम खुदे रोकत ही। तो देखा था ये रोकत, हम चढ़ के मरवावत है, बतावत है, रोकत है। अरे अब लड़किया है, दोनों जने लड़किया, भाई मान ला कौनो बात हो जात तो हम इनके सब चार जने कहते हैं। लेकिन ये कौन सा हो रहा है? आज दुआरे तमसी आई है। देखा, कायदे से बोला, वो कायदे से बात करा, हाँ, समझता है कि नहीं? हाँ। सार नहीं, सार ना, इनका छुट्टू साँड़ बनाए दे हैं एकदम। छुट्टू साँड़ नहीं ना। भैया तो साँड़ और जिनिन बनाए। अच्छा, तू बोलू तो जिनिन। काहे ना बोली? तोरे तो सब कराई आई। बाबू। देखा, अब जिन तुहिन बोला, जिन यही बोला। हम माता से बात कर लेते हैं। झगड़ा लड़ाई ये बात करे के नहीं बा। हाँ, बोल ले। माता ऐसा करा, तू अपने पुरखिन के मातुन को नहीं बुलावा। मंगल के माँ यहीं आवा था। हाँ, उन्हें बुलाओ, नहीं तो काम है आए। हाँ, आवे दे, आवे दे, बुलावत है, कहीं तसल्ली लगता। इनका सुधार ले। तू ये पे आ जा भैया, था। ये पे आओ। अच्छा है, लौंडे, वाकई से जा भाई, जा, बहुत रोबात है, चल, वाकई से। बैठ। लड़ाई करेगा। देखा, तोहरे घर एक बात किया, हाँ। हमरे घर एक बात किया। हाँ। तू पूछा कि मोबाइल काहे करे ले तो रहे नहीं भाई, का बात है, का बताऊ, ये तब तो जाना। हाँ। अच्छा, तू ना रहा। हाँ। वहाँ लड़ा ठेलत रहा। दोनों जने खाद लावा करे हैं। दोनों जने खाद लावा करे। और का? तो तू दोनों जने तो खाद लावा करे। हाँ। आखिर ई बतावा, मोबाइल काहे ले ली? अब एका हम का जानी? हम का करे मोबाइलिया ले लो? अब तू देखा, तोहरे घरे के बात हाँ, है। सही है। तू पूछा भाई। हाँ। काहे के बिना मोबाइलिया ले लो? काहे ना ले ले मोबाइल? वाह। ये आए हैं कतक गवंडरिन होई के? का भा? हम कता से आई, घामे से आई, सीते से आई, इनका सौ दाईं गोहराई के हमका पानी दे, ये दिन रात वो मोबाइल चलावे, ये इनका सिखाई भेजे यहाँ ये। सुन ले। तोका हम पानी ना दी कबो? निकरू चुल्हवा से, 1 घंटा नहा, खड़ी होए के दुल्हनिया पनिया लाओ, दुल्हनिया पनिया लाओ, निकरू चुल्हवा से। मान ला पनिया लावत रहे, तहु रहा बाबू। हम लाइके पी लेबे। तो खनवा तो निकारे जात रहे कि नहीं? खनवा के बारे कहे आवत ही नहाए दुल्हनिया खनवा निकारे, तो हूँ गाऊ तब टिकी टिकी रुहा मोबाइल करत रहू। मोबाइल यही है बर्बाद है कि बा, भले ले ले हम और का दे। तो काहे न छोड़ ले? करे बड़ी इतराज करता। एक काम करा तू, पहला नंबर। हाँ बाबू। तोका समझाउब हम। हाँ। मोबाइल पाए आज जहाँ जरूरत होए, वही मोबाइल पे परा। नहीं सीधा मोबाइल गाँव खप धई जा, पड़ी रहे, घरे काम देखा कि हमका गोरावत बा, कि हमका बुलावत है। इनका सिखाई पठाए है कि जा जौन आटा लाड़ू बराबर। नहीं, एका तो हम नहीं पठाए, यही कही कि ऐसे तो ए, नहीं। कहत यहाँ तोरे गाँव वाली मोबाइल ना चलावती, हमरे गाँव के भरोसे कूदत यहाँ है। नहीं, हम कहत ही चला ठीक है, गाँव सब चलावता है, लेकिन इतना जिन चलावा कि का बताए, का खुदियारत है, का खुदियारत है, बतलात ही तो। गाँव के बिटिया पतोह जवन करिहें, तो वही करिहें। झगड़ा करती हैं का? हमको पूछा नहीं, झगड़ा नहीं करती हैं, समझौता करती हैं, बोले जिन तू बीच में। नहीं बताया, नरिया म चाप दी। हाँ, यह नरिया म चाप भाई, का ठेवनी दाइन देब इनका हम। नहीं, एक बात सुन ले, तू शांत रहा बस। का उल्टा सीधा ओकर बोलत हई? ओकर नहीं दबा सकत आपने बेटवा को, ऐसे बोले के चाहिए, चारा मनई सामने। अब ये तो आप मारे तो दुई दाएं, हाँ? कितना मारी, कहा हाथवा गोड़वा तोड़ ही दे। अरे इनका जितना है सब वैसे हैं, हाँ। इनका पूरा खानदान वैसे है। वैसे बहिन। नहीं, हाँ। सुन ले, अब जिन बोल्या। ये हियाँ जब म्याऊं म्याऊं करत हैं, इनका खानदान वैसे ना है। देखत कटर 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 करत रहे। ठीक है। ओनन बिचवा जो उनके मुड़वा फूट रहा है। हाँ। खाना लेके आवत यहाँ मोबाइल देखत कि वहाँ जोन मोहरवा के ढेर में लड़ गई। हाँ, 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 हाँ। वह यार लाला बताए ना रहे, कहीं अच्छा बाबू बताया जिन। बतावा, एक काम अब करत। हाँ बाबू। आपन दिमाग ठिकाने कई के। मोबाइल सुबाइल टाइम से देखा, जब पावा टाइम देखा, नहीं मोबाइल धई दे, एकदम से धई दे, मारे से मोबाइल पूरा नाश कर दे बा सारी दुनिया। देवा दे बाबू, लेकिन अब ना करबे, अब रात में देखबे, दिन में काम करबे। हाँ, दिन भर काम करा, और ये जब जौनी टाइम खाना बोला, हाँ, बतलाए का नैहरे, बहनियौरे, और जहाँ कुल हमका बतलाए के रहे, बतला फोने, भाई के खबर ले तू ली। बतला, तोका को रोकत ना बा, लेकिन टाइम टाइम से ना, ई नहीं कि तोका जब जरूरत या कौनो काम करे जाए, तो बतलाओ मोबाइल ले बरे, ले, बोलाओ, बतलाए बरे, इतराज करी ना। हमेशा तू बतलाते रहा। ना, ना, हम सुना। हम आया किया खोज देता, काने में खूंथ निकाले आया है तो। वो सब सुनत ना है ना? नहीं बाबू, सुनत रहे। सुनत रहे। वो कनवा से ना सुनाता है का हमरे, अरे, ई सामानवा हियाँ से सुनत है तू? दिमाग खराब के है यहाँ। पगलेट है। पगलेट नहीं यहाँ। अब वह, अब मूड जिन खराब करा, कहीं यहाँ हारी, एक तो यहाँ हारी। तो दो जने यहाँ, दोनों जने जीव इकट्ठे कइ दे यहाँ। बतला। बतलात ही। हाँ, तो सुना। हाँ बाबू। अब तोका हम एक चीज और सहेज देत ही। हाँ। चलता ही माता से कह दे। जिया दे एक चीज कौनो भैंस ले आए। हाँ। और उहिम तू रहा परेशान ही मोबाइल देखब तो हो जाए बंद। बाबू की तो घरहिन का करवावे कि तो बहरवे का। अब तू एक काम और बताइ देता हमरे जीव काल। भैंसी गोरू के नाव जिन ले, हम बनाउब, खियाउब, माजब, धोब, दुआर मुहार, कपड़ा लत्ता, हमार फर्ज जो ना ओका हम करबै, लेकिन खेते का भैंसी गोरू का पे बूढ़ा बुढ़ऊ कराए। कहियो चूल्हा में रोटी पोआए है बस। अब भाई देखा का कीन जाए, चला ठीक है, समझौता से काम कइ ल्या। ए बाबू, सुना एक पहले। मनई कमौत घरहू में रहत कि ना, घर का परिवार है तो रहबे करत। तो फिर तू बहरे का गुआवा जिन, हम अबे बहरे होरे जाब ना काम करे। तो ले तू जैसे तोहार घर आटे, अपन सब कुछ समझ ले। मोबाइल की बात अर्जी है, मोबाइल देवाई दे, अब हम मोबाइल दिन में ना चलाउब बस। चलो ठीक है। मोबाइल इनका दई देब, मुला ये जहाँ हम घासी कोयरे जहाँ रही, इनका खबर लेके चाही बुढ़ापा कहाँ घामे सीधे परी है, कहाँ ना परी है। ये तो सही बात है। ये चूल्हा में दिन भर टिकी टिकी उहे मोबाइल, जहाँ से आवा उहे इनका उहे मोबाइल ये का करत ही? अरे वो तो गदेला है, ये है ना, वो तो घूमबे करी है। अब उनका बड़ी चिंता थोड़ी लागे, इनका तो चाहिए। बाल ना सकते, 20 साल के पड़वा हो गया, हाँ बे गदेला लाग। अच्छा, तो है गदेला है, हमारा गदेला ना हो। ई का खोदत है, तू का खोदत है? देखा बाबू, तो जे बैठ नहीं सकता। का भा? अंडा सेवत हन, बताए रहे। हाँ, अंडा सेवत हन। बताए रहन। ये तो इनका सब सिखाए ना, तो ये पढ़ाए ना। पढ़ाए का वही कि हम जानते ही हमारे दिमाग खराब कर देंगे। अब एक बात। मातो, तू इनका समझाए ले, हाँ। इनहू समझा लेते, लेकिन तू इनका समझाए दे कि अगर आइंदा ये काम करिए तो मोबाइल अब की ये ना धरिए, हम ही धरब। मोबाइल धइ दे तो देब नहीं का, जान ले। सुनत ही? हाँ बाबू, सुनत ही, अब हम उ वाला कामे ना करबे ना। हाँ, शिकायत ना होए चाहे ना, अब की जान ला मूड खराब होए तो हम लियाई के ना आउब। वहीं गोदा गोदा पीट के देब भाई। तो ज्यादा सही। एका, हमका? आही इनका कहत है तो उनको मुँह का, का हमका का तू तगुआत है? तू हमरे का लखत है जब हम उनका समझावत ही तो। उनका ना समझे, हमका कहत हो जाबे सही। हाँ, गलत ठीक है ना? हमू करे रहा। हाँ, ठीक है भाई, दे बैठे होंगे तो भाई, लेकिन जो हमार काम मोबाइल, है, वो घर में मोबाइल बा? हाँ। ओका लाके दे दे। बाबू, हैं? अबे बूढ़ा जवान ही है का, हुआँ घास कोयर गोरू बछरू देखा कर। हाँ, हाँ, बूढ़ा जवान ही है का, तू बूढ़ा नहीं है, वो नहीं तो। हाँ, तो हम घरे करी थी तो। हाँ, बस ठीक है, घरे काम करा और उनका सब सेवा करा, बस हम ही नहीं जानी कुछ। सेवा करे के पड़े? नहीं, चार चूल्हा का आग देबू ना, सेवा करबू तो पानी दाना के दे? ओकर देइन के परे, लेकिन अबहीं थोड़ी देर का है चार चूल्हा का, जब देखो तब देखो, चला, जब उ समय आए तब देखा जाए। अब तो घर में कायदे सबके रहे, और तू कतौ कमाए चला जा, कुछ करा धरा। अरे कमात है, 52 बीघा खेती था में, पाँच बोरी यूरिया कर, एक के दाँत छीटी तो भाई, 3 दिन छीटी था। बाबू, अधिया ली ना। अब अधिया ले हुए, कैसे ले हुए, हमारे गल्ला भरा है। एक ठेकेदार आके अधिया ले है, उनके खेत नहीं। जात है बाबू, ऐसे फिर। कहता है, खान के नहीं पहुँचे। जा तू घरे में आराम से घरे काम देखा, और सुना, अब चला। दे दे, हमार मोबाइल दे दे हैं। हाँ, मोबाइल मिल जाए, तू जा। हम कहते हैं, तू मोबाइल बिना कपार पीट दिया, ठीक है, तो हाँ, मोबाइल मिल जाए, जा। अब सुना, हाँ। अब चला। चली? हाँ, तू चला। चला। अब तू रहबे, हियाँ रार बोए रहबे, ऐसे कोनो न कोनो झंझट हो जाए। बस तक मारा ठीक है? पानी नहीं पूछा गवा। हाँ, चला। इतना पानी नहीं है। नहीं, का नहीं पिए पानी? बना। पनिया का पी? जब हियाँ मूड खराब पहले न बात, पनिया कितना पी लेबे? चला, कौनो बात नहीं, दोबारा आए पे। हाँ, दोबारा। चला, ठीक है, जा। भगवान करें दोबारा आवे, हमारे रोज ही न हो। जय राम। जय राम, जय राम। जय। भगवान तुम्हारा खुश रखे, कायदे से रहा, मनई के यहाँ बता देते हैं। जा। हट, हट।